भैया बाबू, हम बहुत परेशान होइगे बाटी। फुलगेनवा जब जब मिलत ही, तब अइसन उ फटकार फटकारत ही हम्मे, हम्मे लागत है कि केहू दूसरे से तो नाई फंसी गए बा। हैं? काहे से जब मिलत ही बाय, तब उ डांट डांट के हमें भगाई देती, कहत ही, "तोहसे बियाह के करी, तोहसे बियाह के करी।" साला हम यतना कौनो काम के नाई रह गइन कि हमसे बियाहवे करे के नाई तैयार ही। कौन अइसन बात है कि भैया, अगर आप लोग के कौनो पता चले कि कौने नाते हम रिजेक्ट कर दिबा, तो तनी कमेंट करके बतायो। का करी, तीन रोज से ही रोडे रोज आए आए बैठित बाटी कि आज आई गोबर पाथे, आज आई गोबर पाथे, लेकिन गोबर पाथे अउते नाई बा। और भगवानो नाइंसाफी करत है हमरे संगरी, रोज पनिये बरस दियत है, तो कैसे लेके आवे गोबरा पाथे? हे प्रभु जी, तनी पनिया बंद कर देते हो और फुलगेनवा हमरे भेज देते हो, तो बड़ी कृपा होत। अरे कहवा गई लिलरी कैया हो, तनी हमके बता दा। कहवा गई लिलरी कैया हो, तनी हमके बता दा। अरे हम तो पड़ी तोरे पैया हो, हम तो पड़ी तोरे पैया हो, तनी हमके बता दा। कहवा गई लिलरी कैया हो, तनी हमके बता दा। कहवा गई लिलरी कैया हो, तनी हमके बता दा। हाय रे बाप रे, दादा रे दादा, फुलगेनवा आई गई कि कवन गाना आज गावत बाय। का हो फुलगेना, का हाल चाल बा? यह साइत तहार भाव नाई मिलत है, यह साइत तहार भाव तो टमाटर से महंग होई गवा है। देखो कल्लू, तुहें एक दाई नाई, 17 फेरी कहे है कि राहिन तू हमें छेड़ा ना करो, छेड़ा ना करो, नाहीं अपने घरे जाके बताई देबे और कुटवाई देबे, जान ले तुहें, तू हमें छेड़ा ना करो, जानो? आय, काव हम छेड़ दिहन है न भैया बाबू लोग? खाली एतने तो पूछन है कि फुलगेना का हाल चाल बाय। तनिके लाइन तू भड़क जालू। अरे गोरिया चांद के अंजोरिया नियर गोर बाड़ू हो, गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। हाँ, तो बेजोड़ रहब नाई। तोहरे नाई तो 10 रुपया मांग के बड़की अम्मा 10 रुपया दे दे, बड़के बप्पा 10 रुपया दे दियो। ये तोहरे आवत है और कुछ आवत है तोहरे? हाय रे बाप, हाय रे बाप, घनघोर बेइज्जती, घनघोर बेइज्जती। और वो कल्लू का है। देखा कल्लू, तुहें एक दाई नाई, 13 दाई कहे, तू हमार राहिन छेड़ के देख के गाना ना गावा करो, जानो? नाहीं हम अपने घरे जाके कह देबे, और हमार बाबा कहूँ जान के ना, तो तुहें यस कूटी, यस कूटी ना, कि तू कल्लू से भल्लू हो जाबो। हमसे बात करे कोशिश ना किया करो, जाने कि नहीं? और ना तो हमार राहिन छेड़ के देख के गाना गावा करो तू। फुलगेना, तू ऐसन काहे करत हो? काहे करत हो तू हमरे संगरिया ऐसन? ऐसा न देख कलुआ, हम जाई थे अपने घरे, जाने, आ रहन खेत देखे, और पानी भरा है कि नहीं खेते में, अब हमें जाए दे, समझे? और यहीं बैठ के तक कबोधन ना गढ़। अरे फुलगेना, आए हो तो कम से कम 2 मिनट बैठ के बतुआए लो, तब जाओ। हम तुमसे बहुत प्यार करीला। प्यार करन? हाँ, लेकिन हम तुमसे प्यार नहीं करीत ना। हमसे आज के बाद बोले कोशिश ना करो। राहिन देखियो, देख लिहन तुम्हें छेड़त, तो अपने भाई से कह के तोहार हम कुटवाए दे तोहार देहिया। अब हम जाई थे अपने घरे, जाने हो, और हमें छेड़ा ना करो। अरे जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, तन्हा ही जी लेंगे हम, जब है तन्हा मरना। अरे जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना। ए कलुआ, कलुआ रे, ए कलुआ। अरे बाप रे बाप, ई बड़की अम्मा का करे गोहरावत ही दादा। का हुआ बड़की अम्मा? यह बाटिया खेतवा में। कल्लू, एक बात बताओ तू, बड़के बप्पा के अपने तू कहूँ देखे हो है? बड़की अम्मा, बड़के बप्पा तो देखेन है साइकिल लइके और पुरबहा क बैठाए के बजारे क ओर गइन है। काव कहे ते, काव कहे? साइकिल बैठाए के पुरबहा क लइ गए बजारे। आज आवे दहिजरू पूत, उनका हम करनी भरनी कुल बनाई दीत हई। कौनो काम रहा बड़की अम्मा, बड़के बप्पा खेरत रहिउ? अरे काव कही कल्लू, बजारे गए रहिन, हम कहेन टमाटर ले आओ, टमाटरवे नाई लइके आइन। लेकिन बड़की अम्मा, टमाटर तो बड़ा महंग होइ गया, 120 रुपया किलो होइ गया है। अब आग लागे भवानी परे धुआं फूटे दादा। हाँ, नाई तो पिछले साल टमाटर बोएन, भिंडी बोएन, कुछ भइबे नाई करा कमइये, और यह साल नाई बोएन तो दुनिया भर के टमाटर महंगाई गा है। बड़की अम्मा, एक बात तुहें बताई, ध्यान से सुनो तो बताई। ललका काकी जवन ही ना, टमाटर लगाए ही, बहुत बहुत बढ़िया बढ़िया टमाटर लाग बाय और पूरा बागन में बाय। हमार तो मना कहत रहा बड़की अम्मा कि चलो और एक दिन कुल तूरी लावा जाए। हाँ, ई बात तो तू ठीक कहो है कल्लू, ई बात ठीक बाय। टमाटर इतना महंग होइ गया बाय और ललका बैठाए ही, लेकिन भतार काटी कहियो दिहिस नाई एक्को टमाटर कि अच्छा हल्यो बड़की जिज्जी, सब्जिया में काट के डाल दिहु, खाए लिहु, चाहे चटनी बनाए लिहु, चाहे कुछ कइ लिहु, लेकिन उ भतार काटी एक ठो टमाटर नाई दिहिस है, एक टमाटर नाई दिहिस है। अरे तो आई गई तो उन्हें उल्टे हम घुमवाइब, इहो जान ले। बड़की अम्मा, एक काम करो, तू चलो जल्दी ऐसे तीर पटे और लाओ चल के एक एक झबिया टमाटर हमरे लावा जा तूरी। और टमाटर का जब वो बनत है चटनी ना, अरे तब मुँह में पानी आइ गया, ना पूछो बड़की अम्मा। अरे इतना बढ़िया बनत है टमाटर के चटनी कि का बताई तुमसे। तो कलुआ किए लगाए बा रे? अरे बड़की अम्मा, कह दाई तुमसे कही कि ललका काकी लगाए ही। हाँ तो चलत है, चले आज उनका टमाटर उच्छिने कइ दिया जाई। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, यस टमाटर, यस टमाटर फरा बाय, आय? अरे दादा, एका तो देख के मुँह में पानी आई गए। बड़की अम्मा, देर अब तनिको ना करो, लाओ झबिया में जल्दी जल्दी तूरो, लइके भागो यहाँ से, नाहीं कहूँ ललका काकी आई गई ना, अबहीं गई ही घरा खाना खाए, तो खाना खाए में 10-15 मिनट लेटबो करिहैं, तो देख तो हमरे दुइ चार झबिया झटक दिया जाई। ठीक बा, ठीक बा कल्लू, तो चलो तूरो और लइके भाग चला जाए। ऐसन कर कलुआ ना कि लाओ जल्दी जल्दी तूर और लइके भाग चला जाए, नाहीं कहूँ आई गए तो ललकी भतार काटी तो एक करम नाई छोड़ी। अरे तेरा टमाटर मजेदार है ओ ललका जी, तेरा टमाटर मजेदार है ओ ललका जी। ऐसन है बड़की अम्मा ना, गाना वाना बाद में गायो, पहले टमाटर तूरो, लइके भाग के चलो। भैया बाबू, आज ही टमाटर लाओ तूर लिया जाए, तो उन्हें एक हफ्ता फुर्सत रहे। चढ़ते काहे नहीं रे कलुआ, जल्दी जल्दी तूर और लइके भाग चला जाए, चढ़ जल्दी। बड़की अम्मा काव कही, हम पहुँची नाई पाइत बाटी। भगवान हमें छोट बनाए दिए हैं, यही के नाते तो हम नाई तूर पाइत है। दहिजरू क पूत, तोहार खटिया निकरे, तुहे भगवती माई लूट के लइके जाए। अपना भर के एक झबिया टमाटर तूर लिहिस दहिजरा क पूत, और हम्मे कहत बा कि पकड़ ली तब का होई। ई बहिनी हमरे खेतवा में खुर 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 का होत बा? हाँ, के हो, के हुए हमरे खेतवा में आए बा? हाँ, के हुए, केकरे इतना डेर नाई लाग? के हो हमरे खेतवा में आए बा? हाँ, के हुए, केकरे डेर नाई लागत बा? हाँ, के हुए? बड़की जिज्जी, अब देह भर तो जरि के तोहरे ऊपर। मने बताओ, इतने मेहनत से हम टमाटर लगवाए रहे ना, तू कुल मारी तू उतार के उच्छिन कर डालू। कहो भतार काटो ललका जुल्फाहा, जवन दुइ ठो दूनो बरवा लटकाए रहत हिउ, दिन भर स्टाइल मार मार घूमत हिउ, हैं? इतना जब टमाटर तोहरे फरा रहा, तो काहे नाई 1-2 किलो हमरे घरा भेजवाए दिहु, हैं? ऐसन है बड़की अम्मा ना कि लाओ इन्हें हड़काई के और भगाई दिया जाए, नहीं तो रहिहैं ना तो तूरे नाई दिहैं टमाटर। अरे तो तोहरे दोनों जन के ऊपर तो देह भर जरि गया है, निकर जाओ खेते में से, निकर जाओ, नाई तो बहुत बुरा होइ जाई, जान लो बड़की जिज्जी। हाँ, बहुत बुरा होइ जाई, जान लो ढेर मिठाई में कीड़ा पड़ जाई। हाँ, ई एकदम नोट कइके रख लियो तू। ललका काकी, एक ठो गाना सुनाई दी। और तय रे कलुआ, तोरे शर्म लिहाज नाई आए, हैं? मने बताओ, टमाटर इतना महंग का टमाटर, तोहरे लोग दू दू झबिया तूर तूर हमरे खेते में से लेके जात हो। ऐसा ना दखिनहा ना कि तोहरे में की टमटरवा नाई होए, पे तोहार नाव नाई लिखा हुआ, जानी कि नाई जानी? और ज्यादा तो बोलियो ना, नाई तो यहीं पीट देब तुहे हम। हो देखो, भतार काटो के, ये चैलेंज करत ही। रुकि जाओ भतार काटो, अब हम तुहें बताइत है। अइसन है ना ललका, ये टमटरवा तोहार नाव नाहीं लिखावा है, जानी कि नाहीं जानी? अच्छा तो बड़की जिज्जी, आपन इज्जत चाहा हो तो खेते में से निकल जाओ, निकल जाओ खेते में से, अब देह भर तो जरि गए, हाँ, तोहरे ऊपर। अरे तो जाइत नाहीं बाटी, हाँ, जाइत है। तोहार काहे मूड़ पिरात है? दूसरे की मेड़ी पे खड़ी है, दूसरे के चकरोटे पे खड़ी है, तोहार काहे मूड़ पिरात बा? और जवन तूरे है, अब उ तो लइके जाबे, चाहे तू रोको, चाहे जेकर मन जे रोके। हाँ, तो लइके तू जाके देखाई दियो, लइके जाके देखाई दियो, देखो तोहार हम कौन हाल करित है मोटका। रहि जाओ, तू ऐसे नाहीं मनबू बड़की जिज्जी, तू ऐसे मनबू नाहीं। रुको, तुम्हें प्रसादी देवे के पड़ी। अब बोलो, अब बोलो तू भतरा काटो, हाँ? तुहें टमाटर खाए के रहा तो बजारी से मंगाए के खाए लिहे होती। चोरी करे के पर गई हो भतार काटो, मोटको भैंसियो। अरे बहिनी, अरे बहिनी, ललका छोड़ दिया बहिनी। अब ना आइब जिंदगी में दादा तोहरे खेते में। छोड़ दे बहिनी, छोड़ दो, छोड़ दो दादा। अपने करनी क हम पाई गए ना, अब हम नाहीं आइब दादा चोरावे। हाँ तो बड़की जिज्जी, आज के बाद खेते में देखाए नाहीं पड़ियो, नाहीं तो यक्को इज्जत छोड़ब नाहीं हम। हाँ। अरे बहिनी, राम राम बताइत है ललका बहिनी, हम कहियो नाहीं आए सकी तोहरे यहाँ दादा। हाँ, सपना में नाहीं हम आए सकी तो दादा, ई इतना मारत ही भतार काटी।